का बा? ढाई ढाई बजे। का मारता? का पाला जाती? अरे गैस की भाई। अरे अनमोलवा, ए अनमोलवा या, अनमोलवा। अरे ससुर का बताई, जो ना जब से एकर बियाह करे हम परेशान हई, घरे में घुसला रहत हमेशा 24 घंटा। 9 बजे वाला है, उठा नहीं। जल्दी उठ रे। ए दुल्हनिया, दुल्हनिया। हाँ बाबूजी। अरे हियाँ आओ तो। हाँ बाबूजी। अच्छा, ई बताओ, कौनो जून बेर होत उठे का? अभी वो सो रहे बाबूजी। अरे तो कै बजे सोए, कौनो समय होत है? अभी मैंने उनको उठाई, वो उठ ही नहीं रहे, कह रहे अभी सोने दो। मैं कह रही उठ जाओ, कह रहे अभी नहीं उठूंगा, बाद में उठूंगा ना। अब तोहार बहिनिया कहाँ बा? मेरी बहन भी सो रही हैंगी बाबूजी। अरे राम हो, का बताई, हमरे घर का एकदम जौन है भरेस खाना मचा दे हैं। ई बताओ, अंडावा कहाँ के छोटकवा? सब सो रहे हैं बाबूजी। अरे जाके जगाओ इनका जल्दी, जौन है ना, जाके एक लोटा पानी बहा दे। अरे नहीं उठ रहे, मैंने कितनी बार उनको उठाई, उठ ही नहीं रहे हैं। पानी बहा दे, पानी बताई हम, जा, जा पानी बहा के आवा। अगर बिगड़ा है ना तो हमका बताऊ, जा। ठीक है बाबूजी। हाँ, पानी एक एक लोटा बहावा। मैं अभी इनको बताती हूँ, जो ये लोग सो रहे हैं ना, उठ नहीं पा रहे, बस मुझे बाबूजी फालतू बोल रहे हैं। इन लोग को मैं अभी बताती हूँ, रुक जाओ। पायल, ए पायल, उठोगी? अरे सोने दो ना मुझे। कितना सोओगे? अरे सोने दो दीदी। अरे उठो ना। अरे सोने दो, जाओ आप। भैया, ए भैया उठा। हटा यार, सो जा। कितने सोओगे? हटा। अरे उठो, चलो, बहुत हो गया तुम लोग का। हटा, सो। अरे सुनते हो, उठ भी जाओ। कितना सोओगे? अरे हट जा। ना हटब। अरे हट जा। अरे उठ जाओ, बाबूजी बोल रहे हैं। 6 बजे तक। ठीक है, कोई बात नहीं। जैसे बाबूजी बोले हैं, मैं वैसे ही करूंगी। मान नहीं रहे ना मेरी बात, मत मानो बात। हट। का बा? ढाई ढाई बजे से। का मारता? का पाला जाती? अरे गैस की भाई। ये लोग बात नहीं मान रहे हैं ना, अभी रुको। तुम लोग उठ नहीं रहे हो, मुझे यही करना पड़ेगा तुम लोग के साथ। क्या? जब देखो सोई रहे हो, सोई रहे हो। दीदी, आप भी क्या पानी क्या दीदी, क्या दीदी क्या करेगी? तुम्हारा घर नहीं है ना ये, मेरे घर आए तो मेरे जैसे चलोगे। उठेंगी नहीं? हाँ जी बाबूजी, सब लोग उठ ही गए हैंगे। उठ गए? हाँ बाबूजी। हाँ, तो उन्हें भेजा फटाफट, बहरवा आवा निकले तो। हाँ, वो आ रहे, बस उठ ही गए हैं, आ रहे हैं। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, जल्दी भेजा। का बाबू? ई बताओ, बेरनिया उरनिया डाई जाए कि नहीं? अरे डाला जाए बेरनिया, तहाँ का इतना लेट होता है? अरे लेट ना होता है। कहाँ होता है? अरे बतावा, जौन है, एक महीना लागत बेरन होए में, लेट ना होत बाटे? ओका जा बेरन डावा। पनिया लगा का आया? अउ का, तोका लखत आई, 5 बजे के उठा ही हम पानी भर के, और तोका जगावत जगावत तो जौन है 1 घंटा बीत गवा। जा जौन है बेरन डाई के आवा फटाफट, जल्दी उठा। जब से ई लड़की आए बाटे तब से तोका तोहार कामे मन नहीं लागत बा, और तोका काम सरात नहीं बाटे। एक मारा बियाह शादी कर दिन तबो लफर लफर करत रहत है। जाते, चुप रहा। हाँ, जा। जाते। हियाँ आवा, हियाँ आवा, ए नवाब के औलाद, हियाँ आवा। जा तो रहे। ई बतावा, तोरे दमड़ी भर सहूर ना बा? का भवा? बेरनी खेते में जाबे और ओमा चेहटा माटी लागत है, हाँ? और जौन सूट बूट लहाई जात है ना, ऐसा नहीं खेती किसानी होत है। अरे नंगा जाई? नंगा जी जा, कपड़ा बदल के जा, कपड़ा बदल के जा खेते में। पानी गोड़े परत है, हुआँ छप्पर छप्पर गोड़े पर चेहटा लागत है, जा बदल के आवा। खेती करे के सहूर ना बा, खेती करे चला। कई का लखत है, हाँ? तो मैं साथे चला जाए कोई, मान लो फलवा लग गया था, तू बेरन लग जाया। का रे? हाँ। ऊ तो चला गवा। हाँ। तू का करता घरे में? अरे कुछ ना, कपड़ा पहन रहे। जब से उ लड़की आवे, तब से तोहार देखत ही हरकत हम। और ऐसा करबे ना, तो कान देब एक दिन गिरा के सही हो जाबे तू। लड़की अच्छी तो है। अच्छी यार, बियाह करबू भाई तू, हैं? अंडा था। और का? चल बेरन उठाओ, लग जा चला खेते में। ओहो। अब आओ, पियाओ डाल है। लग जाए, लग चला। ओ। मारा बे झापड़ भाई, हट गया बा कच्चा से। एक ही बेरन है, उ जो ना उठत गया है। तनिक बेरन, 10 किलो, 15 किलो बेरन है, उठत नहीं बा। अलग चला जा तो मार के। अबके गिरा तुरंत मारब। चल लेके। मजे में चला जा सोझियाई के। अरे तेरी ऐसी कैसी। का रे? इहे बदनामी करबू हमार ते? अबहीं तोहरी ना रहे ना, देखा उठा के हम भन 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 नचावत रहे। ठीक है? ले जाई का? उठावा। अबके ले चला जा, गिरा जिन। ठीक। अरे यार, इतना तगड़ा घाम लागत है, गाड़ी पड़ी है, कहा था बेरन जावे। अपना तो घर में बैठा, सुबेरे नहीं उठा पाए हमका। अरे राम रे, पनिया आग धारे। इतना आग बरत है, हमका फेंक दे आए, मरी हम। जान के थोड़ी ना गिरे। नाश कर दिया सबने। दिखा ना तो करे। जान के ना गिरे, गोड़ अटक गवा। गोड़ अटक, दिखा है ये ना, गोड़ अटक गवा है। उठा है का? बड़ा ना सारे ते सुअर है, दिखात ना आंधर। जा काके से कुदार ले आओ। ठीक। काका। हाँ। हमका उधार दे द्या। उधार? हाँ। के मांगिस? मेरे भैया। 500 रुपया अब लग गया, एक साल हो गया, देहे नहीं अब। हम ना जाए, हमका चाहिए बस। अरे तो कहाँ दे तोका, जो हमारे है ये नहीं बात तो। नहीं, हमका चाहिए। नहीं देबे नहीं करब, अगला दे तो एका देबे। हमका चाहिए बस। अरे तो समझते काहे नहीं बे? हमका चाहिए, मेरे भैया भेजे नहीं, हमका मारबो करिहैं। तोरे भैया मरिहैं तो हम का करी? हमका चाहिए। ये सुन ना मनबे तू। ओ, ना मनबे। भाग ये, भाग। आया उधार ले जबरदस्ती। ए भैया। हाँ। काका उधार ना देन। हाँ? काका उधार ना देन, जौन पैसवा मंगा रहा। का करे, 500 रुपया एक साल का उधार या दे ना, ना वो पैसा दिए उधार। उधार? हाँ। यहाँ आवा। अरे, उधार मंगाए रहे तोसे, कुदार। उधार? कुदार मंगाए रहे, कुदार रे। हमका सुनान उधार क्या, तेज से बोलते हैं, भुरुम भुरुम आँखी काहे रह जाता है। तू बैल है, तोका सुनात तो है ये ना, जब कहे कुदार लेगा, तो उधार सुना दे, भाग गया सुअर है। काहे मारे जब? ऐसे कमवा करा था तू? तब कमवा अच्छा करी, तब मारत रहते हैं हमेशा। तो भाग जा घरे, निकल यहाँ से, निकल इसे से।